देखत ही बहिनी, अरे बूढ़ा के दमाद आवत है तो बूढ़ा बहुत ज्यादा सेवा किहे ही। अगर जो कहूँ हमार दमाद आइ जात है तो बूढ़ा के सोग निमाइ जात है। लाओ तनी एका उसेरवा झार वार देई, बहार देई, चिक्कन होइ जाए, नहीं तो अब बाबू हमरे अइहैं तो बहुत तेज गुस्सइहैं। ए बड़की, बड़की रे, अरे तहूँ जानत है रे, हमरे दमाद बाबू अब्बे अइहैं। हाँ अम्मा, सुने तो हइये ही कि अब्बे अइहैं, तो जाओ झार बहार दिया, चिक्कन होइ जाए, वैसे कुल उसेरवा परा रही। अब तो का करत है खड़ी होइके बड़की? कम से कम बर्तनवा माज ले, गिलास उलास धोई ले, काहे खड़ी ही से? ठीक है अम्मा, जाइत हन, काहे परेशान हो तू? तू जाओ बहारो, अब्बे हम जल्दी से माज लेत हन। ठीक है, हम जाइत हन बहारित हन, और तू ई ना देखे कि ललका दखिनहा पाए जाओ तो बात करे बास जाओ, भुलाए जाओ कमवे करे के। ठीक है अम्मा, नाई भुलाबे। बड़की जीजी, गोड़ धरित हन। खुश रहो पुरबहा बहिनी, खुश रहो। और बताओ, कहाँ जात हियो? अरे जीजी, जात तो कहूँ नाई रहन, ऐसा बैठी रहन तो मने मा आइ गए कि जाई तनी घूम आई जीजी के लगही से। ठीक है हो पुरबहा, बहुत बढ़िया किहू, चली आयु। अकेला यहीं खड़ी रहन, का करी, काम करत करत जीव कचाई गई एकदम से हमार। उहे हाल तो हमरो है जीजी, का करी हमहूँ। या पुरबहा, अरे ललिका के घर नाई गई रही का हो तू? नाही जीजी, कहे रहन जाए खातिर, तो कहथिन हमार भैया आवत हैं, तो यही नाते हम नाई गए। तो हमरे मना मा आवा कि नाई है, हम जाई तनी जीजी के लगा टहरी आई। बहुत बढ़िया किहू हो पुरबहा, बहुत बढ़िया किहू। या अम्मा, अम्मा रे, अम्मा। का हो रे कलुआ, तोका भगवती लूट के लइके जाए, का ते हरदम अम्मा अम्मा लगाए रहत है? अरे अम्मा, तू तो जब कुछ कहो तब तू खाली गरिया दिया थियो कि हम मेहमान आया है बहरवा। किया हुए रे कलुआ, किया हुए? तो चीन्हत नाई है। हे अम्मा, जैसे लागत है कि फुफ्फा आया है। हाय रे हमार बपई, हम तो बतिये करत रह गए। अब्बे तो बुढ़िया हमार लत्ती पत्ती ले ली। का भय हो जीजी, का इतना सोच में पड़ गई? अरे या ललिका, नाई जानत हियो, बुढ़िया हमरे कहि के गए रही कि गिरसवा बर्तनवा माज दिहे, आ हम भुलाई गए, तुमसे बतुआए लागेन। बुढ़िया गई कुल झारत बहारत ही, अब्बे तो हमें 500 गारी देई। अरे तब का करबो जीजी, उ भतार काटी के जबनिये चोखा है। हमरे घर एक ठो ही भतार काटी, तो दिनों रात पानी पी पी गरियावत ही, जीव कचाई गवा एकदम से। या ललकी, तै माने नाई नहीं रे, हम तोसे कहे रहन कि गिलसवा थरियवा धोए ले, लेकिन तै माने नाई कि है अपने मनक। हे हमार अम्मा, भुलाई गए तब का करी, चली आई हाल चाल लिए के नाते तो हमहू खड़ी होके दुई बात बतुआई लिहन। अब तई रे ललकी, तहू सब तैयार रहत है घरा के, तोर बुढ़िया नाई डांटत वाटत ही कि काहे इनके घरे वनके घरे जात है, घुसर घुसर बैठत है? नाही हो अम्मा, सब तैयार नाई रहने से जात रहन तब खड़ी रही यहीं तो हाल चाल लिए लागेन और का। अच्छा ठीक है, तब जाओ अपने घरे, और हमरे घरे मेहमान आवत हैं। ठीक है हो बूढ़ा, जाई, तुम काहे भगावत हो तू? पाए लागी अम्मा। खुश रहा बाबू, खुश रहा। और का हाल चाल है? ठीक है अम्मा, आपन बताओ। हमरो ठीक है बाबू, बिटियावा का हाल चाल है? वनहू ठीक है अम्मा, सुने रहन तबीयत खराब है तोहार। हाँ बाबू, तबीयत तो खराब रहा, लेकिन दवाई वाई लाए हन, ठीक है। लेकिन बाबू, ई बताओ कि तू आयो घूमे तो बिटियावा के नहीं लावे के चाही? हे अम्मा, ठंडी बहुत ज्यादा रहा, यही के नाते कहे जाई हम भेटाए आई, तब तू भेटाए जायो। ठीक है बाबू, बहुत बढ़िया किहो, लेकिन दुइ चार रोज में ले आए बिटिया, हमरे देखाए ले जायो। ठीक है अम्मा, ठीक है, ले आई, देखाए ले जाबे। नहीं तो जानत हो कि ठंडी इतना तेज होत है, बूढ़ बुजुर्ग है यही, कब दम निकल जाए कौनो पता नाहीं रही बाबू हमार। ठीक है, ले आए बिहान पर हम देखाए ले जायो। ठीक है अम्मा, ले आई, देखाए ले जाबे, ठीक है।